और तेज से। लगे से। अरे पूरा दम लगा के तू फूक बुझाओ। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग। आप लोग कैसे हैं? आशा करता हूँ आप लोग अच्छे ही होंगे। देखिए दोस्तों, आज है एंजल जी का बर्थडे। उनके बर्थडे का सामान हम लोग लेने के लिए आए हैं एक शॉप पर। देख लीजिए, इस शॉप का नाम है खट्टी मीठी भी। सबने को अलग कर दी। नहीं, नहीं, एक ही में रहने। थोड़ा दिक्कत है क्या? 450, आधे, वो है 450। आधा किलो 95? सस्ता हुआ था। सस्ता वाला कौन है तो ना? वो 95 रुपये ब्रांड जो होता है, लोकल का तो होता है 70। दोस्तों, एंजल के बर्थडे का सामान हम लेके घर आ गए हैं। देख लीजिए दोस्तों, इधर पूरी टीम भी आ गई है वीडियो शूट करने के लिए। देख लीजिए, सब इधर कैमरामैन भैया हैं, इधर मीरू जी हैं, उधर हमारे मुलायम भैया हैं, देख लीजिए, मम्मी भी है हमारी। सब लोग एकदम रेडी हैं, वीडियो आज बनने वाली है पारिवारिक। बहुत धाकड़ वीडियो है भैया, आप लोग कमेंट और लाइक जरूर करिए। कर दीजिए। देख लीजिए दोस्तों, इतने फैमिली पूरा एकदम मिल के साथ में हम लोग वीडियो शूट करने जा रहे हैं। भैया जी हैं, देख लीजिए, विवेक भैया। भैया, आपके चैनल नाम क्या है पूरा? हाँ, मेरा चैनल है विवेक हिट्स ब्लॉग। विवेक हिट्स ब्लॉग। हाँ, विवेक हिट्स ब्लॉग को दोस्तों आप लोग प्लीज सब्सक्राइब कीजिए और फॉलो कीजिए, लाइक कीजिए। देख लीजिए भैया भी बहुत, भैया किस चीज से रिलेटेड ब्लॉगिंग है आपका? हाँ, डेली ब्लॉगिंग का है वो। हाँ, डेली ब्लॉगिंग आता है। भैया को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें, सपोर्ट करो। चलिए दोस्तों, हम लोग अब वीडियो स्टार्ट करते हैं, आप हमारे वीडियो में कंटिन्यू बने रहिएगा। एक्शन। दुलहिन रही होती तो अपन धरती देखती, अब अकेला जिंदगी बाटी हो गया तो बाप रे। इनका सब मारी। का हुआ, बकात है? अरे बेटवा, एक पतोही बिना ना अकेले हम परेशान रही। तो तोके देखात ना तैयार होत है, हम जाते तोर पतोही लिया भाई। अच्छा बेटवा, बहुत निक की है, जना जात है। हम निक करबे करी, लेकिन तै समझबे नहीं करते कबो हमें। हाँ, हाँ, सही कहत है। जा अच्छा बेटवा, लियाई आवा। अपना चला गो, खेते में न भेजो तो लियाई दे होती। दोपहर तो यहीं होई गवा। हाँ, हाँ। अच्छा, दे 500 रुपया, 500। खेतवा में जाए तो जरूरी रहा तो है। चल ठीक। देखिए दोस्तों, हमारी पूरी टीम वीडियो को शूट करके यही अभी जस्ट खाली हुई है। देख लीजिए, मुलायम भैया आज बहुत पिटान है वीडियो के लास्ट में। मेहरारू से भाई कह देंगे, बताए, बहुत लात खाए यार। इनके मुँह देखा पड़े। लाल हो गल गलवा दोनों एकदम से। हाँ, लागत बा गोलगप्पा खाए हैं दोनों ओरी फूला बा। तो मेहरारू को कैसे खियावत रहे ना, तबे खाए ना। कलछुला, कलछुला मार खाएन भैया, ये लात जना ना पाएन, होइ सके अगले वीडियो में लातो पाई जाई। पहिले गुलप्पा मतलब खियौलन, तो ओकरे बाद गुलप्पा बदिन मुँह हो गयल मार खा खा। तो गाइज, आज का वीडियो बहुत अच्छा शूट हुआ है, आप जाके देख सकते हैं गुड्डू यूपी 62 पर, बहुत अच्छा वीडियो लगेगा। और फिर क्या बताएं आपको यार, जो कंटेंट था आज का ना यार, मतलब रियलिटी में काम करने में यार वो हो गया था, बट कोई नहीं, आप जाके देखो कैसा लगा वीडियो, जरूर कमेंट करके बताना। दोस्तों, अब चलिए, अब आप लोग को हम दिखाते हैं एंजल के बर्थडे का वीडियो। जी। चलिए दोस्तों, वीडियो में कंटिन्यू बने रहिएगा। दोस्तों, एंजल के बर्थडे में देख लीजिए, कुछ इस तरह से तैयारी है। एंजल की मम्मी देख लीजिए, जा रही, हंस रही है, बोल रही है, "क्या तैयारी किए हो?" भैया, हम यही तैयारी किए हैं एंजल के बर्थडे के लिए। देख लीजिए, तैयारी इसलिए नहीं कर पाए दोस्तों कि हमारे घर आ गए बनारस से सब लोग वीडियो शूट करने के लिए। देख लीजिए, वहाँ उनकी कार खड़ी हुई है, नहीं तो हम लोग बहुत अच्छी तरीके से करने वाले थे। वीडियो हम लोग का शूट होने लगा, इसी में हम एंजल के बर्थडे पे ज़्यादा ध्यान नहीं दे पाए। इधर थोड़ा बहुत इनकी मम्मी बहुत बिगड़ रही हैं कि क्या तैयारी किए हो। देख लीजिए, अभी यही है, मेरी मम्मी वहाँ खड़ी है, तैयारी पूरी है। अब एंजल को चल रहे हैं केक कटवाने के लिए। देख लीजिए दोस्तों, पूरा हो गई तैयारी। अब हमारी एंजल बिटिया काटने वाली हैं केक। और दोस्तों, साथ में देख लीजिए, हमारे साथ हैं सीमा बनारसी 92, जो आई हैं बनारस से चल के हमारे साथ वीडियो शूट करने। और इनके साथ आज एक वीडियो हो गया है शूट। दोस्तों, एंजल का बर्थडे कुछ रीजन के कारण अच्छी तरीके से धूमधाम से नहीं मनाया जा रहा है, लेकिन तो भी दोस्तों, हम लोग पूरी कोशिश कर रहे हैं जितना हो सका। भैया जी बहुत दूर से आए थे, हम लोग जल्दीबाजी में गए सब लोग व्यवस्था करने के लिए। देख लीजिए, मेरी है इधर मम्मी और उधर है मेरी वाइफ जी और बीच में है एंजल बाबू। हाय बोलो एक बार। आवा हो, लड़ आवा। हाँ, एंजल बाबू बोल रहे हैं हाय। और मेरा भैया भी इधर आ गया है। और देख लीजिए, इधर लालू, मुलायम भैया और इधर विवेक भैया आ गए। हाय बोल दो मुलायम भैया। हाय दोनों हाथे से। बनारसी जी, प्लीज से हाय। दोनों हाथे। हाँ, इनकी मम्मी कर रही है आरती। एंजल कुछ इस समय है, लग रहा है उदास, क्योंकि एंजल सो गई थी। एंजल बाबू हमारी सो गई थी, इन्हें जगा के लाया गया है। बहुत जल्दी शाम को ये सोती हैं, दिन भर इतना दौड़ती हैं, इतना दौड़ती हैं, परेशान करती रहती हैं, तो क्या होगा? बहुत एक्टिव है हमारी एंजल बिटिया। देखिए, अब चल रही हैं मोमबत्ती बुझाने। फूक, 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 फूक। अरे, फूको बेटा, फूको। और तेज से। लगे से। अरे, पूरा दम लगा के तू फूक, बुझाओ। काटा। काट बेटा, काट, काट। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. मेरी गुड़िया। मम्मी खिला दे, केक निकाल के। सर के ऊपर। निकाला बेटा, पहले ला। केक निकाला। तू खा ले। और दोस्तों, गलती से चाकू हम लोग नहीं ला पाए। और देख लीजिए, केक काटने में कुछ प्रॉब्लम हो रही है, प्लास्टिक वाला चाकू नहीं है, घर वाले चाकू से हम लोग काट रहे हैं। ओरिजिनल चाकू से काम हो रहा है। ओरिजिनल चाकू से काम हो रहा है। हाँ। एंजल रानी, मेरी गुड़िया, एक बार हाय और बोल दो। एंजल बिटिया का बर्थडे देख लीजिए दोस्तों, कुछ धूमधाम से नहीं मनाया गया, लेकिन थोड़ा बहुत प्रोग्राम हो गया है। अरे पिंटू, ये गलत बात है। ओकर प्रयोग ना, do not use this tool. ये गलत बात है, उछाल पड़े भाई। उधर मेरे पापा जी हैं, सो रहे हैं, इधर मेरे अंकल जी खड़े हैं, देख लीजिए, मेरे सबसे छोटे वाले अंकल जी हैं। सबका पैर छुआ, पैर छुआ, ये, हाँ, सबका पैर छुआ। ना छुबो। अरे, क्या हुआ? चला एंजल जी। वाह गुड़िया, वाह। चलो, मम्मी खिला देते हैं। हाँ, एंजल। एंजल को, अरे, ये का? एंजल को ठंडी लग रही है। भैया, चलो, बोलो, खा लो। हाँ। हाँ। ए, आ देखो बेटा, ए आ। हाँ, देखिए, मुलायम भैया खिला रहे हैं एंजल बाबू को केक। अब इधर हमारा छोटा वाला भाई चल रहे हैं खिलाने एंजल को केक। हाँ भाई, 3 मिलियन वाला जौन दबा, वही बोला हमें। हाँ, चलिए, हमारे अब सौरभ भाई, जो हमारा सबसे छोटा भाई है, जो बने हैं। अब देखिए, पूरा चाकू जो छुट रहा है। हाँ, सौरभ बहुत गंदा काम करा है तू। चाकू उठाई दो। चाचा, तनिस खिया दे एंजल के। चाकू से ना, वैसे। थोड़ा निकाल ले। हाँ, हाँ। अरे, ऐसे कुछ उठा ले। क्रीमी है। चला, गुड़िया खाए ला। अरे, एंजल तो खाया बड़ी तेज है। अरे, का ना, मम्मी ना खियाई? हे मम्मी, अब ला पकड़ा, हमहू खियाई बाबू को अपने। पूनम बुलाओ। पूनम चाची, पूनम चाची बुलाओ। आ, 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 एंजल। एंजल, हमहू खियाई। पापा उठा। सच में खियाई हम। गुड्डू यूपी 62 जी खिलाने के लिए तैयार। ये भैया हो, सोई गया है। मेरी लाडो। पापा से ना खाबू? सबसे खा लेता है, देखा। बाबू, बाबू खाए ला। लल्ला, हम नाराज हो जब तो से ला। बाबू पहले गिफ्ट मांगो, तब खाओ। ला। बोल दो पापा। थोड़ा, थोड़ा सा। ना, ना। थोड़ा से, थोड़ा से, खाली नाम कइले पापा खाते से। अरे, अरे। ले बाबू। आरो खिया, आरो। थोड़ा सा, थोड़ा सा। तनिस खाली काट। तनी से। तनिस काट ले बस। तनिस काट ले। तनिस, तनिस। ये पूरा इनकर पेट हो गया भारी। तनिस काट ले, हल्का से खाली काट ले, बस चला जा। हाँ, थोड़, थोड़ के खाली छू ले मुँह से बस। थोड़ा सा खा लो, थोड़ा। थोड़ा सा, थोड़ा सा। हाँ, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा। तनिस खाली खा ले बस। डैडी हम खा ले। हमार तो बेकार कइ दू, चलो। ले बेटी। अरे, अरे। पैसा तो दुनिया। काट ले बाबू, थोड़ा से बाबू। जा, ये हम खाई जाते हैं ना, खाबो। खा लेबे नी। ले, तनिस खा ले। अरे भैया, पैसे कुल है, पैसा ले ली। रानी गुड़िया, ये क्या कर रही हैं भाई साहब? मैं बनी खाए। हाँ। बिट्टू। अरे, हमारे हाथ है। गजब बेइज्जती। आ गया। ए, थोड़े, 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 थोड़े बाबू। एंजल ले ला, ले ला, ले ला, ले ला, अब एंजल खाए ले हमार। हमार एंजल खाए ले, हमार एंजल तनिस खाए, बस खाए ले। हमार हाथ, हमार हम बोल रहे हैं ना, अब खाए ले। हमार हाथ, हमार हाथ, हमार हाथ। एंजल बिट्टी खाए ले, चला सुबेरे बिस्कुट देवाई, सुबेरे बिस्कुट देवाई, बिट्टी खाए ले। ठीक है, हो गया। लल्ला मेरा खाएगा, अब लल्ला को ले, अरे, सारे कुल हमसे नाराज रे, तनिस खाओ, खाओ, पेट मुंह खोल। अरे सारे, का? बाबू, बेटा खा लो, खाओ। सरवार हो गो नाराज। का है, सोई की उठा है। हे भाई, का करी? हाँ। फायदा मिल गया। अरे, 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 अरे।